यह देखो का करत है। अरे बाप रे, करिहइयाँ टूट गए रे दादा। उठ के बैठो। अरे बाप रे। ए, खाना बना के धया है, जाओ खाई लिहो निकार के, ठीक है? कहाँ चल दिहू मैडम जी? अरे तुम्हें हम नहीं पता है, आज मीटिंग है, आज सुख है, ठीक है? मीटिंग है? हाँ। अरे तू तो प्रधानमंत्री होइ गए हो, लागत है तोहार मीटिंग हफ्ता में यहाँ रहत है एक दिन। हाँ, तो प्रधानमंत्री हइये हन, जब मेन है तब का? अरे तो एक दिन ना जाओ भाई, तो ना चली तोहार काम। नाई चलाऊ है बगैर जाए, ठीक है? ई का है, और मनई हुआँ नाई रहत है? अरे तब जब मेन हमही हन तो हमही ना जाए के परी। मेन ही हो? तब? हाँ, अब देश तू ही चलाइबो, तोहरे न चलाए चली देश। ओहो, चलावे के परी। चलावे के परी? हाँ। हाँ, तो चलाओ। ठीक है, देखो, तुमका हम कब्बे से ना गोहरा, तू सुनत ना रहो, ठीक है? हाँ। अब हम जाए थे जहाँ, हमें जाए दो, खाना निकाल के खाई लियो, ठीक है? कहियो यह हाल रह गवा ना। हाँ। तो का बताई, रहे दो, हाँ हाँ ना करो, मूड बहुत खराब हो जाता। तू जाओ, हम चाहे खाई चाहे भूखे रहे। खाओ चाहे ना खाओ, बुलाए ना आए तो हमार नहीं गलती है, ठीक है? हम जाए थे जहाँ, जाए दियो। यही से मनई कहा थे, तब हम मेहरारू पढ़ लिख लिया थी तो एकदम मेडवाइन बनी रहा थी। पढ़ाई लिखाई दे, ओकरे बाद भी एक टांग के वहाँ ड्यूटी चल दे। काकी हो। हाँ। चलो खेत देखे आओ जाए। चलो। हे बहिनी, कहाँ भागी जात हो बेग वोग लिहे? अरे भागी नाई जाए थे काकी। हाँ। भगाई दी ना का? ना बहिनी, भगाई ना है, आज समूह में जुड़ी हन। हाँ। तो मेन हन, तो मीटिंग में जाई थे, ठीक है? हाँ, ये कौने चीज की मीटिंग? अब यह बतावे के परी। अरे मीटिंग करे जात हो तब बतावे के ना परी भाभी? देखो काकी, तुहू जुड़ जाओ। हाँ। एमन फायदा बहुत है। कौन फायदा है? देखो, जैसे जुड़ी हो तू, हाँ। जैसे हम लोग मेन हन तो जुड़ी हो, हाँ। तो आज सुख है, हाँ। तो 10-10 रुपया जमा करबो तो तुहें जब जरूरत पड़ी 1000, 500, जैसे 2-4 हजार, जन्ने के तुहें काम लागी, तो तू चाहे जब निकाल सकत हो, ले सकत हो, तुहें मदद भी मिल जाई। अरे भाभी, इन्हें का समझावत हूँ, पढ़े लिखे नाई ही है। नाई बहिनी, पढ़े लिखे से कुछ नाई हुअत है, यमन अनपढ़ो जुड़ जाई हैं। तू करत हू, तू करो, जब तुका कौनो फायदा हुई तब करिहे, वो कौनो अरे फायदा होत बहिनी, नाई, सुनो, सुनो, फायदा हमें बहुत, हमरे कहूँ कुछ रहा। अब देखो हम कतना आगे गए। जानत नाई ही, हाँ। ऐसा 10-10 रुपया जमा कराई ली है, बस ढेर रुपया हो जाई, बस ऐसे लाइ के भाग जाई है। ऐसा तो होता है बहिनी। और जुड़ो घर दुआर हमार, सुनो, घर दुआर हमार सब जनते ही हो, तो हम कौने कोने भाग जाबे, कौने दुनिया में चली जाओ तो घरे छोड़ के तब का करिहे? जा बहिनी, तुहें सबका बताए से बेकार है। हाँ, चलो काकी, जुड़ो ना। अगर सोचे तो जुड़ जाए, ओमन है फायदा। ठीक है, घरे द्वारे अपन सोचब समझब तो एक बार बाबूलाल से समझ लियो। हाँ। तब जौन कहा कि हाँ बात सही है तो जुड़ जाए, ठीक है? अरे काकी, तू उन्हीं से जाई समझ लियो, ओमन है फायदा। जानत ही हो, जैसे 50,000 निकालियो, तो 1% सूद रही, ज्यादा ब्याजो नहीं भरे के परी रही तुहें, ठीक? ठीक है, समझब तब बताइब। समझ के फिर बतायो हमें, ठीक है? ठीक है। ए बाबूललवा कवन काम सिखाए दिस अपने मेहररुआ कहीं? का सिखाए हैं, वो कहत ही, बतावत ही, मीटिंग करे जात ही, और का, ऐसे दिन तो भर ओमा फायदा नहीं है। सुनो, हम बताई दी। हाँ। फायदा वायदा तो भाड़ में जाए, लेकिन ऐसे दिन भर तुमका घूमे के परी, गाँव गाँव जाए के परी, समझावे के परी, बतावे के परी, तब केहू जुड़ी। भागो बहिनी, हम ना जुड़ो, हमारे घर का कमा क्या करी तब? है तो जुड़ी उड़ी ना। फालतू में ही ना जुड़ब। हे बाबूलाल, हे बाबूलाल भैया। का हुआ काकी? का करत, रतिया भर नाहीं सूते है? अरे, उ सोयन है, लेकिन तब्बो दिनों में यहाँ नींद लाग जात है काकी। हाँ, कहाँ रही? आए ना तोहरन लगा। बताओ। ई कही था हाँ। कि तू अपना मेहरारू बन गया है और मेहरारू के अपने मर्द बनाया है। ई का? तोहू कबो गाँव गाँव घूमे हो बैग लइके? नाही तो। तोहर मेहरारू गाँव गाँव घूमत ही बैग लिहे। अरे काकी, उ पता नहीं का मेडवाइन बनी ही, कहत ही बस सोए के उठी, कान्हे पे टांग ली बैग। हाँ। ए, खाना खाए लियो, हम ड्यूटी पे जाइत। दूसरे के मोटरसाइकिल पे बैठी बैग लिहे जात रही। दूसरे के मोटरसाइकिल? तब का? मर्द रहा मेहरारू? मर्द रहा। मर्द रहा? तब, और तू मेहरारू बना बैठा रहा घरे, चौका बर्तन कराओ, खाना बनाओ, खवाओ। अरे अब का बताए हम काकी, तो हम बाँच गए हैं लागत। और कौन कमवा सिखाई दिहो है? हम का सिखाए दिहन है, उ तैबा पढ़े लिखे ही, हम पढ़े लिखे ना हन। और पता नहीं का समूह वमूह का थी, वो महान जुड़े हन। थोड़े वही प्लास्टर करत में हल, कहूँ से पैसा लेके आए ना दे दी ना, वही में हम जग जीते हैं, कहा थी कि हमरे कमाई से बना है पूरा घर। गाँव गाँव घूमत है, हमें कहत रही जुड़ जाओ, तो भैया हम कुछ जनते ही नहीं, तो कौन मेर जुड़ जाई? अरे वो महान चाहे जस रहो, लीपा पोता एकदम फर्स्ट क्लास है, सब जुड़ जाओ महानो। हाँ। वो ऐसन काम है काकी। तो पैसो जमा करे के पड़ी? 10 रुपया हफ्ता में यहाँ जमा करत रही पहले। हाँ। अब तो पता नहीं मेडवाइन होइ गई भाई, जमा करत ही कि नाहीं करत ही, वो तो वह जाने। हाँ, पैसवा जैसे जमा करे तो लाभ मिले कुछ? कवन लाभ मिलत है, अब हम तो नाहीं जान पाइत, लेकिन भाई एका हम सुनेन है कि ओमहन पैसवा जमा करो, तो तुहका जब काम लागी तब ओमहन में कि 10-20 हजार, 50 हजार, 1 लाख लइ सकत। और हम ये सुनेन है कि जैसे पैसवा जमा करो तो गाँव गाँव घूमे के पड़े, तो गाँव भरे के चक्कर भैया हम ना लगाए पाइब। सभे ना घूमत है काकी। जे तनी भर पढ़े लिखे रहत ही, वह घूमत ही। जे हमें मियन सबका बनी ना रहत। घूमे के पड़ी? नाही, तोहरन के यहाँ हफ्तवा में यहाँ सब इकट्ठा ऐसे जे छगड़िए ना झुंडिया के बैठत ही, ऐसे झुंडिया के बैठ जाए के इकट्ठा और 10-10 रुपया जमा करके आपन नाव लिखवाए दियो बस। हम तो ना जमा कर पइबे, हमार ना इच्छा कहत है। देखो काकी, हाँ। अब ओकरे बारे में बहुत ज्यादा जानकारी हमें ना है, वह आवत ही। हियाँ जब परस के दे दिया वो खाना, संझक टाइम पहुँचे हैं, बनाई हैं, ओकरे बाद में कहे, "हम लिख रहे हैं, बना रहे हैं रजिस्टर।" और ओकरे बाद में खाना उनके निकाल के थे, वो ले जाओ पार बिस्तर धरो, तो खावा करी है, तो अंग्रेजी बूकत ही। आज ऐसा हुआ तो हइये हो तो करबे करबा। हम का, हम आखिर ई बताओ हमें, जब हमार बाप महतारी लइके वैसन पढ़ी लिखी, उ ऐसा लागत है, का कहते हैं, का थाईलैंड से आई। हाँ, बप्पा हमार कहिन कि अरे उज्जर मेहरारू ही, तो वो उज्जर ही तो जैसे दूध बहात है अड़ाई दे, तो वैसे वह तब बहात तो है। आने आने के मोटरसाइकिल पे हैं, घूमत हैं मर्दन के साथ है। देखो काकी, ई कुल बात हमरे सामने ना कहो ना, हमरे लागत है गुस्सा। गुस्सा काहे लागत है? वैसे तो कमवे करावत हो, देखेन है तब कहित है, ना हमें कौन जरूरत रहा काहे कही है? तोहरे ऊपरा नाहीं लागत है, ओकरे ऊपरा गुस्सा लागत है। तो एक ठो मेहरारू नहीं तो संभाल पावत हो। का करी? अब बैठा दी से हमें घरे, कहती हम काम करी थे, तू घर के काम करो, बहरे हम करी थे। तो बहरे हम तो कहते तू बैग लेके गाँव गाँव घूमो, घर के करे। जब हम ओमन कुछ जनते ना हन, तो बैग कैसे टांग के खाली घूमी जाए का? मने हुआँ हम रसगुल्ला बेची थली और रसगुल्ला। तो मेहरा बना रहो, बनाओ, खुआओ, चौका बर्तन करो, और का, हम जाइत है अपने घर का। जाओ महतारी, जाओ, बेइज्जत ना करो, जाओ, जाओ। सभे ज्ञान है बतावे आवत हियो। गाँव में यहाँ ही पचवा जनी हुआ, तोहर नाव ऐसे ना है मंथरा परा, आए के यहाँ बेइज्जत करत। यह देखो का करत है। अरे बाप रे, करिहइयाँ टूट गए रे दादा। उठ के बैठो। अरे बाप रे, का हुआ मैडम जी? दिमाग ना खराब करो, ठीक है? वैसे मूड खराब है। अरे तोहार मूड खराब हो तो तू हमार करिहाँ तूर दिया बो भाई। हाँ, तूर दिया भाई। तुहे कवन काम है? सतियार खात हो, अब या वाला का सुसुआत हो, यह काम है तुहे। अब तू या का ऐसे टांग लिया थी, तू कवन ढाहा उहाँ जाती हो, हर जोता थी भाई, नहीं समझ में आवत। ई हरई जोतब भाई, ठीक है? अगर ना जाई आई कहूँ, हाँ। तो भूखन मरे लगबो। कहूँ से 1 रुपया के नाई सहारा है। हाँ, तू हमारी अन्नदाता हो। बैठो, बैठो महारानी, बताओ तोहार मूड काहे खराब? हमार मूड खराब है, ठीक है? काहे खराब? जे हमार सीनियर रहे, हाँ। वो आज हमें डांटिन ही। काहे डांटिन भाई? हमें ये डांटिन ही कि तुहसे चार ठो मेहरारू नाई जोड़त ही। चार ठो मेहरारू नाई जोड़त ही? तो आखिर का जरूरी है जोड़े भाई? मंथरा काकी निहाई चार मेहरारू हेर लेव कि तुहा बहरे बैग टांग के घूमो, वहाँ घरे पहुँचे हम यहाँ बेइज्जत करे। अरे तब वो जनते नाही, तब उनका का आवत जात है, कुछ आवत जात है, नाही जानत है, तब उन्हें और का लागी? वो सोचत है कि जाए उन्हें चढ़ाइबे करी। चढ़ाइबे करी? तब? अच्छा एक बात हमें बताओ। बताओ। वो हमसे बतावत रही कि कौनो मर्दे मोटरसाइकिल पे बैठ के घूमत रही भाई, के रहा उ? अरे क्या करे, बाइक पे यहाँ बैठ के हम घूमत रहन, क्या कही दिया तुमसे? अरे भाई देखिन होई तब्बे तो कहिन होई, हमसे झूठे तो कही है ना। देखो, हाँ। अगर खाए के है और हाँ। घर में रहे के है तो कुछ बोलो ना। अच्छा, ऐसे मतलब तू चाहे जेकरे साथे घूमो, हम बोली ना। अरे चाहे जेकरे साथे कैसे घूम लिया, हमें ना परी परवाह है अपने इज्जत के, कैसे चाहे जेकरे सामने उठा धोती उठाए बैठ जाबे और चली जाबे। भाई, तुहसे भगवान ही निपट पाई है, हमरे बस के बात नाई है। अब 4 रुपया काम लाग जाए तो जल्दी मिलक राजी नाई है। और वहाँ बड़ी ही बड़की मैडम। मैडम, मने तब ई बताओ, 4 रुपया नाहीं मिले के जोग है, तो कहाँ से लेके आवत हो, कहूँ लेके आवत हो? जब कहूँ जाए देबो तब तो लेके आए, कि तो यह खेते में है जौन बोवा है साग सब्जी वह खावा जात है। और खेते में पैदा होत है भाई जौन अनाज वका खावा जात है। तोहरे पैसा के कुछ नाहीं भवा है, यह खाली एक कोना प्लास्टर भवा। प्लास्टर भय है। हाँ। और जब से ड्यूटी पे जाए लागे हन तो उसे कहन कि झुमकी बनवाई दी। हाँ। कहो पैसा नाहीं है। हाँ। तो जब हम ड्यूटी पे जाए लगे तब्बे तो झुमकी उमकी ले पाए हन, वो कहाँ से आवा है? वह मर्दा जौन एक मोटरसाइकिल पे बैठ के जाती, वह बनवा के दिहिस होई कि तो भाई। हाँ, ना, दहिजरी पूतन के साथ ना आई जाए था, ठीक है? आखिर देखेउ तब बोलेउ, फालतू ना बोला करो, ठीक है? ठीक है देवी जी, पकड़ो आपन विमान। धाई देउ। रथ पकड़ो आपन, उड़ो घर मा जाओ, खाओ। खाब नाहीं तो कहूँ उपास करबे, तू खायो तोहार पेट भरा, तू आराम से सोओ, हम खाई चाहे ना खाई, तू हमरे में नाहीं बाझा हो। चला जाए कहा उठ के? नाहीं, तू ना चला जाओ, हम ही चले जाए। हाँ, जाओ, जाओ। परा रहो ही खटिया पे यहाँ। कच्चा के यहाँ ही एकदम। पैसा के चक्कर में है, जाए वहाँ को गोबर खा ले है, तो दूसरे मर्दे के साथ घूमी। अरे दादा, ये तो सर जी का फोन हो रहा है। हेलो। हाँ शकुंतला। हाँ सर जी। ई बताओ, तू किस्त काहे ना जमा करत हो टाइम टाइम से? अरे सर जी, का करी, उतना पैसा मिलबे नहीं करा तो कहाँ से जमा कर दी? हमेशा तुम्हारा ही नौटंकी रहता है, पैसा टाइम से जमा किया करो, ठीक है? अरे नहीं नहीं सर, ऐसा कुछ नहीं है। समूह चलाना हो तो समय समय से पैसा जमा करो और उसके बाद में हम निगरानी करने के लिए तुम्हारे घर पे आ रहे हैं, कैसे तुम क्या करती हो, पूरा दिखाओ रजिस्टर। ठीक है, और का, और अभी हम आ रहे हैं, ठीक है? ठीक है, आइए। नमस्ते सर। नमस्ते, नमस्ते। बैठो, बैठो, बैठो। नाही बैठो। अरे बैठिए, कोई बात नहीं, बैठिए। अरे नाही सर, बैठो। तुम्हारे आदमी कहाँ गए? वो तो घर पे नहीं है। अच्छा, अच्छा, चलो कोई बात नहीं। लाओ हिसाब दिखाओ। लेव, देख लियो। कैसे वसूली करती हो? यहाँ पूरा हुआ ही नहीं है, चार पांच लोगों का बाकी ही है। बाकी तो है, लेकिन जमा नहीं कोई करत है, तब का करी? अब जमा नहीं करते हैं तो उसका ठेका लिए हैं हम। तुम पैसा ले ली 50,000, उसके बाद में जिम्मेदारी तुम्हारी हुई ना। हाँ, वो तो जमा करवाओ टाइम से। जमा करवाई दादा। दादा और दीदी यहाँ नहीं चलता है, काम करना है तो ढंग से काम करो, नहीं तो फिर जो है समूह से तुम्हें निकाल देंगे और तुम्हारे जगह पे ना किसी दूसरे को मेन बना देंगे, बस समझ में आएगा तुम्हें। अरे नहीं नहीं सर, ऐसा कुछ ना किहो, जमा करिए सही, ठीक है? चलो ठीक है, कोई बात नहीं। कितने दिन में जमा हो जाएगा? हो ही जाए, एक हफ्ता तक लग जाएगा। एक हफ्ता? हाँ। एक हफ्ता मतलब वही 7 दिन कम से कम। हाँ, आज सुख ये है। आज ही दिना बैठक होई, ठीक है? तो ऐसा तो कोई नहीं बचेगा जिसका पैसा ना जमा करवा पाओ तुम। अगर कोई ना जमा करता हो, निगेटिव हो, तो हम समझाएं उसे ना। हाँ, फोन लगाएंगे, आप उसे समझा देना, ठीक है? चलो ठीक है, अच्छी बात है। और तुम कह रही थी कुछ लोगों को जोड़ने के लिए भी, तो क्या हुआ? जुड़ते नहीं हैं सब। क्यों नहीं जुड़ रही है भाई? इतना फायदा है। थी कि अम्मन कुछ फायदा वायदा है वही ना। अरे आप बताओ तो कम से कम क्या फायदा है? अगर आप ना समझा पाओ तो हमें फोन करो, हम आके समझा दें उन लोगों को। तब तो ही समझेबे करबो। चलो ठीक है, लाओ, कितना बटोर के रखे हो पैसा, लाओ। 8,000 है सर। 8,000, चलो ठीक है, लाओ रजिस्टर में साइन बना दे तुम्हारे, और चलें, अभी और आगे लेना है पैसा, है ना? ठीक है सर, एक ठो बात कही? हाँ, कहो। गुस्साबो तो ना है? आखिर गुस्से वाली कौन सी बात तुम कहने वाली हो? 20,000 का हमें जरूरत रहा। 20,000? हाँ। पर्सनल लोन चाहिए तुम्हें फिर? हाँ। अभी एक जमा नहीं की, दूसरा मांगने लगी। अरे सर, तो काम ऐसे आइगा तो सोचे लइ लिए और फिर थोड़ा थोड़ा करके जमा कर देबे ना। चलो ठीक है, कई लोगों को तुम जोड़ी हो, विश्वसनीय हो, इसलिए दे रहे हैं पैसा। 20,000 पूरा है गड्डी। ठीक है। ठीक है, यहाँ लिख दे रहे हैं और यहाँ साइन बना दो तुम अपने रजिस्टर में, अपने रजिस्टर में वहाँ हम चढ़ा लेंगे। ठीक है? ठीक है। यहाँ बनाओ। समय से पैसा जो है कलेक्ट कर लेना, ठीक है? अब की बार वार्निंग दे रहे हैं तुम्हें। ठीक है, ले। शिकायत का मौका ना देना। ठीक है। जा रहे हैं, ठीक है? ठीक है। ये पेन रख लो अपना। नमस्ते सर। नमस्ते, नमस्ते। बहनी, चाहे एक चक्कर कहो, चाहे 10 चक्कर कहो, हम ना जुड़ पाइब। अरे काकी, तोहे विश्वास नाई है? हमरे ई सब समझ में नाई आवत है, हम ना जुड़ पाइबे। पैसवा लेके कुल भाग जात ही। भागत वागत कोई नाई है। अरे 10-10 रुपया खाए खाए यहाँ रहो लड़के थूक दियत है, आज की उठ के तो चले ही जात है। तो 10 रुपया हफ्ता जमा करबो तो मन कौन बड़ी बात है? हमरे समझ से बहनी सब बाहर है, हम ना जमा कर पाइब। अब तो बहनी। का हो? तू नाई जुड़बो? हम ना जुड़बे। ए काहे? सबे कहत है ना बड़ा लुआचा है समूह में। अरे कवन लुआचा है? कहे ना, जैसे जमा करो पैसा, फिर ओकर बाद जब निकाले रहा था तो सभे हर बार बगलियात ही। अरे जब एक मताहत से सभे चली हो, तब ओमन नाई बाझी। और कोई इधर मुँह फुलाए रही, कोई उधर मुँह फुलाए रही, तो यही में नाई समूह चलत है, ठीक है? अरे जब समय आवत है तो सब बदले लागत है। अब कौन पता तुहीं वह में निकर जात अब। अरे नाई बहिनी, ऐसन कुछ नाई है, ठीक है? ऐसे इनहू काकी बताओ, पैसा काम लागत है, जल्दी कोई पैसा ना नमस्ते सर जी। नमस्ते, नमस्ते। बैठो। नमस्ते भैया। नमस्ते, नमस्ते। बैठो, बैठो, कोई दिक्कत नहीं, बैठ जाओ। नहीं, नहीं, बैठो सर। तो बैठ जाओ, इधर बैठ जाओ, तुम लोग बैठो। यहीं बैठ जाओ। तो यही दो लोग हैं केवल? हाँ, यही दो लोग हैं। तुम तो बैठ जाओ, क्या नहीं, हम ना बैठब। तब नीचे बैठ जाओ, वहाँ तुम भी बैठ जाओ। सही है। तो चाची, जैसे समूह है, हाँ। तो हफ्ते में जो है आपको 10 रुपये जमा करना रहेगा। हाँ, ठीक है। तो क्या दिक्कत है, जुड़ जाइए ना। ओमे दिक्कत ये है भैया कि जैसे कोनो काम लागे, तो समूह में मने इसीलिए जुड़त है कि चार पैसा काम लागे। बिल्कुल, बिल्कुल। तो लोन उठ जात है। हाँ। जब पैसा उठावे कहो तो कोनो यार भागिए, कोनो वहार भागिए, कोनो अरे तो इधर उधर से आपको क्या दिक्कत है? ये गांव की है, हाँ। ठीक? कोई बात होगा इनको पकड़ना, और हम कहीं कुछ गलत करेंगे तो ये हमको पकड़ेंगी। तोहरो बतिया सही है। सिस्टम ऐसे चलता रहता है, आप इनके ऊपर भरोसा जताएं और ये हमारे ऊपर भरोसा जता रही हैं और हम इनके ऊपर भरोसा जता रहे हैं, ठीक है? ठीक है भाई। अभी इनको पैसा दिए हैं, आप जुड़ेंगी तो आपका क्रेडिट बनेगा, तो हम आपको भी लोन दे सकते हैं, पर्सनल लोन इनको भी दे सकते हैं। जरूरत पड़ेगी कहीं दर दवाई का, तब भी हम मदद कर सकते हैं। नहीं, सबका विश्वास है नहीं परत है, कहती हम जुड़बे ना करब। जुड़ जाओ ना, कोई दिक्कत नहीं है, इसमें फ्रॉडगिरी वाला काम नहीं है। आप लोगों के, बदल जाते हैं। अरे, आप लोगों का फायदा है इसमें। 10 रुपए में होता क्या है, आप ही बता दो। वो तो बतिया ठीक है, 10-10 रुपया मने यही खातिर जमा करते हैं कि कोनो काम लाग जाए तो लोन मिल जाए, लोन जल्दी नाई कोई उठवावत है भैया। डेली का नहीं 10 जमा करना है, हफ्ते में 10 रुपये जमा करना है। आप सोच सकती हैं महीने में कितना होगा, वही 40 रुपये। समझ में आया? अगर सोच विचार लो, जुड़ जाओ, कोई जबरदस्ती नहीं है, आपका फायदा है इसमें। फायदा तो है, पर मैं बाद में बदल जाए, झगड़ा लड़ाई कर लिए तब? ये अरे, ऐसे काहे कोई बदल जाए, अपने मने गाए रहत ही सब। अगर ये बदल जाएंगे तो आप हमसे शिकायत करना। हम गारंटी लेते हैं कि आपका पैसा कहीं नहीं जाएगा। तोहरे कहाँ रहत, हमरे जानतो तो ना है भैया। आप हमारा नंबर ले लीजिए। हाँ, मोबाइल नंबर। बलरामपुर में हमारा ऑफिस है, वहाँ पे आप संपर्क करके पहले वहाँ पे आप विजिट कर लीजिए। वहीं पर समूह का पैसा भी जमा होता है, ये तो आती जाती रहते हैं, इनको घुमा दो कभी लाकर। अब नाई विश्वास करिहे तो लावे के परबे करी। ठीक है, ठीक, तो नाम वाम लिख लें? हाँ, लिख ले भैया। चलो ठीक है, आप नाम बताइए अपना। हमार नाम मंथरा है। मंथरा। आप बताइए अपना नाम। चमेली। चमेली देवी लगाती हैं? हाँ, देवी लगाई। चलो ठीक है, चमेली देवी, मंथरा, आप भी देवी लगाती हैं? हाँ, लगाई दे भैया। गांव का नाम तो यही रहेगा? हाँ, यही रहेगा। घिसियावन डिहवा। हाँ। अपन मोबाइल नंबर दे दियो भैया। बिल्कुल, नंबर तो देंगे ही हम, आप चाहे जब कॉल करें, कॉल आपका उठेगा जरूर। हाँ, ठीक है। विश्वास करिहे तो लाइब। हाँ। हाँ, तो हमरो सब एक बार जाई घूमे, देख आओ जाए कि हाँ, कहाँ है, कहाँ ना है, तो हमरो सबका पता रही। चलो, ठीक है। समूह में यहाँ तो जुड़ गई हो, लेकिन समूह का नाम जानत हो का है? का? चांदनी है, ठीक है, इतना याद रखियो। इनका नंबर और दे दो साहब, हमरे घर के बगलिए के हैं। अच्छा, ठीक है, ठीक। आपको नहीं जरूरत है? जरूरत काहे ना है, बगलिए रहत है, अपन सथवे रह जात है सब है। पकड़ो। तो अब हम चल रहे हैं, ठीक है? ठीक है सर। इन लोगों का पैसा जो है समय समय से आप इनको जमा कर देना। ठीक है। और ये हमें दे देंगी। ठीक। और कभी आओ बलरामपुर, फिर मुलाकात करते हैं ऑफिस पे, ठीक है? ठीक है। नमस्ते सर। नमस्ते, नमस्ते। नमस्ते भैया। नमस्ते। खत्म।